का बताई बहिनी, आज उठब ना, चाहे जौन होइ जाए। हम ये मोटका ना हमसे बहुत टहल करवावे लागी। ये ठंडी में टहल करा करा मारी हमरे सर्दी पकड़ ली, दवाई करावे के ना कहा। सारा दिन एक काम से फुर्सत पाओ, एक काम बताए रही, दो दो बाल्टी कपड़ा होइ जाए महतारी बिटिया के रोज छांटे के। साल, स्वेटर, कहूँ कुछ, कहूँ कुछ, रजाई, कथरी इनके रोज गंदी खाए रहा छांटे का। अपना बैठी रहे टहलवाइन बनी, करे कुछ ना कहो। एक जनी उनकी बिटिया बाटी, सारा दिन उनके भूख लाग रही है, कटोरा बहिरिया रहे छिन छिन पे। आज कुछो न करब, बला लिया दखिनहा का मोटका, दू जनी कइ डारा जौन करत हो, हम तो आज कुछो न करब, जा। मरे रोवैया ना बैठा है, हमार बिटिया के बा ननी औरे, जेका खाए खोए, जेका बनावे खोए, अपन बनउबे खाब करे, हम कोनो गर्जिनान से बड़ी भारी। नहीं दू जनी रोवैया बैठा है, नहीं दू जनी अपन बनावे खवाए मोटका दखिनहा। आ जा सुख, हमारी भूखी, आज कुछो करब वरब ना, कह दे हम भूखे, हम कुछो न करब, आज जा जौन करत हो करा हम सब जनी। जनी मारे ही मने कढ़ाई रही है नौकरवन की नहीं। जाई चाची के बला ले, खाना दे दे, भूख बहुत जोर लागे, चली खा ली तो जाई खेले। का जानी कहाँ बाटी मार चाची, देखाती ना, ना छोटकई जानी, ना बड़कई जानी, जाई देखी कहीं घर में पहुँच ना है ना। या पौड़ी बाटी हमार चाची, तब्बे तो बोलती ना ना, हुआ कुल गोहराई तारा से वसम, कहूँ देखाती ना, या पहुँच के सुआवत ही हमार चाची। तो भतार काटा आए गए हमरे जीव का खाइया करे। कि जी पहुड़ी है ना, पहुड़ी देख मांगती है और इनका कहूँ केहू मिला ना है, खाना पानी मांगे, हम ही मिले नहीं, इनका देखाई पड़े नहीं और केहू ना देखाई पड़ा। इनका अखियाँ फूट गए रही, बह गए रही, का जानी के महतरिया कहाँ के बा का ना देखी, सर गए का जानी कहाँ चली गए बा, ओसे ना मांग पाई, हम इनसे आई हैं मांगे। तो झूठे सोए जा, बोलबा ना कर, गोहरावा कर जाए। ए चाची, चाची चला हमें खाना दे दे, भूख लागे बहुत जोर से। चाची हमार गोहरावत आई, बोलती ना, हम सोत हैं इतने जोर से। का करी हम कैसे मांगी, मेरे भूख लागी, अब पड़ गया तो बोलती नहीं ना। नहीं कितनी गहरी नींद में सोती हैं। तो गोहराए से न बोले, जाते अपनी अम्मा से बता देवे कि हमका खाना ना देती है, सोती है मांगी ता। ऐसे नहीं बता दे रहे चार बात भी, अबे तक का सही रहे से फिर अब इनका चार बात सुनाई है तो। यानी कितनी गहरी नींद में सोती है, ना जागती है। जगह भतार काटा सोत थोड़ा ही जान के खेमू दे बोलबे न करबे आज। बना दे जब खा लियो गोड़वा से, हथवा से, मुँहवा से। गाँव गोहरा भी बोलत हुआ बोल दिया, नहीं जाते पानी मत बता दे कि चाची सोती है, मांगी का खाना उठत ना है ना सोए के। ए चाची, चाची, चल तू ना हमें खाना दे दे, हम भुखारी है, खा ली। इतनी कितनी गहरी नींद में सोती है, हमार चाची बोलत नहीं, ते बनी अम्मा के बला के लाओ, तब ये उठी है, इसना उठी है। चाची, हे चाची, उठ तू नहीं। जा सोवा, हम तुझसे खाना ना मांगब, जा तई चली जा, कह दिया खाना चाहिए ना दिया, ना खावे, जा। बस खाना मांगी तो सुनती नहीं ना, ना जानी कितना सोवत ही, कह रहती हम सोवे नहीं करती माँ चाची हरे। देखी बहिनी, हरा मड़का के बिटिया के सहू, इतनी बड़ी है, खाना लइके नहीं खा सकती, गई महतारी से आग लगावे। जा आग लगावे, देखित का कइले इनके महतारी है। महतारी के बलबा कूदत ही, बतावे दौड़त ही, बतावे, देखित का करत इनके महतारी है। अरे ओ ललकी, ललकी, तू पहुड़ के खटिया कर तूरत यहाँ खाए लेहू चार थरिया पसरी यहाँ। अपना खाए ली, सोवे, चाहे गेद गदारा खाए, चाहे ना खाए। बिटिया हमार आई गोहरा के चली गन के बयार बहती है। माछी आवत जाती है, ओका खाना ना दे पाए उठ के। इतने गहरी नींद में सोती है, रुक जा, अब बता, बताई थी। जब खाना मांगे से सूधे खाना ना दे बिना बोले बरबराने ओका। अरे रहते हुए ऐस करती है ना, रात तो कमात जाइए खाए बिना। खाना खा ले, पसर के सोवे और का करेंगे बा सारा दिन। पसर अब तो ये मटका ना चिल्ला बम्बा, ऐसे कुछ न करबे जा। सोचा तो सब तोरे लाते तरे रहते, लाते तरे केहू न रह जा। अरे हे ललकनी भतार काटी, का करता है पहुड़ के? तोरे कौनो टहल नहीं ना का? खाली वो पसर गए, वो पसर टुकुर टुकुर लखाओ। का करबू और? काहे ना हमारी बिटिया खाना दे, तब तो तू सोत रहे, वही जाग गए हो। ए बड़की जीजी, ज्यादा बोलियो जिन, का हमारी दी खनवा और क्यों ना घर में मनई का तू दाना हो, तू पर के खाना पानी तू। बड़ी बोले वाली आई हैं, जब हुआ तब धाक जमाई रही है, सारा दिन करते रहे तब नहीं इनका सबका मुँह सोझ रहता है। जा तू वहाँ दखना बना खा लिया, आज हम कुछ करब वरब ना, हमारे भरोसा रही, वही ना मामा ना कहता कुछ करे, जा। अरे मोरी मैया, एके मतलब मैं तो खाना वाना ना बनाए हस का ललकी? भतार काटा नहीं के तब आखियाँ पहुड़ी या पलंगा पर बिस्तरा लगा के बढ़िया। ए बड़की जिज्जी, का एकदम बताई, बार बार बताई, हमार ना मन करता खाना बनाओ, हम ना बनाओ। काहे ना बनाबी ललकी खाना आज? केहू सिखा देबा का टोला मोहल्ला के मेहररुआ? छोटका बुढ़ा पतोहिया सिखाइबा तोका। गौना के साथ मेहररुआ तू का सिखावत ही ना रही तो जा, जा बैठत घरा, घरा घुसर, घुसर। ए बड़की जिज्जी, हे तू गौना, गौना घूमत ही घरे, घरे, घर दुआरे, गली, गली परपंच करत हूँ हमार। ऐसे सबका सोचत ही हो, सबई सिखाई देबा। हम नाम भरे लड़का होई, गदेला होई, दूध पियत आई, ऐसे सबके सिखाए में आ जाबे। मैं केहू सिखाए उखाए ना, ना जान गए नाही, हमार ना मन कहता कुछ करे, काज ना करबे जा। जा सुख हम भूखे, हम कुछ करब वरब ना जा। कितना का बेचार भूखी आला कुछ मांगे के दिखाई लिए पहुड़ी बा। झगड़ा करे के ना तैयार है, संझा सुबेरे दुनो टीम महतारी बिटियो। नहीं जौन जौन बता दी तौन तौन तू मान लिहू। अरे मोरी मैया, हम बोलत नान त तू हमका इतनी खड़ी खोटी सुना देबू जौने पबू है, हैं? तू भूखी रहे हमसे बता नहीं पाओ, हम भूखी आई, मैं ता कुछ मंगा दिया, आज हम टहल ना करबे कुछ। आके पसरी हम मुँह फुला के हिया। पसरी हत पसरी रह, जब हमसे बतउबू ना तो हमहू कुछ मंगाउब ना जा। ए बड़की जिज्जी, चला खा, खाना बनाए ही हम। हाँ, दखिनाई गोरवतिया का। देखी दैया कौन फरमाइश लेके आवती हैं, यो तो ना लड़क मूड में आवती हैं हमसे। का बा दखिनही, तै काहे गोहरावत है? तू कौनो फरमाइश लावत हस का? अरे बड़की जिज्जी, खाना बनाए के इधर चला खा लिया, और कौन फरमाइश हम लेके अउबे? ले बहिनी, चला बनाए त लिहू खनवा तू, हम तो कहेन आज उपासे रहबे हम। काहे बड़की जिज्जी उपासे रहबू? खाना बनाए तो वही चला खा लिया। देखियो मंथरा, या माधव रानी गए बना लीस खाना, आई बाय बलावे खाए के ताई। जौन पसरी है तू। बस झगड़ा करे के विचार में तू हरदम रहत हो लड़ाइन के मूड में, और नहीं ना तू टहल कौनो। हाँ, हमें कुछो ना जनाता, हम कौनो टहल थोड़ा करी थी, हम बैठिन तो रही सारा दिन, पहुनी रही, सोई थी खाली, तो और का करबे हम? जा दखिनहा करे, तू करे, तू जा, दू जनी करे, हम तो ना करब कुछ, जाब। चला बड़की जिज्जी, हम बनाए खा लिया का, उनके मुँहे लागत या ललका जिज्जी के, आज गुस्सा नहीं उनके मुँहे ना लागत तू। ये कह दी कुछ ना करबे तो ना करिए कुछ आज, बैठी हैं, बैठी रह दिया उनका। हाँ, तू जा, दू जनी कर लिया अपन जौन करत हुआ, ना करबे, जा कुछ आज हम। चल करो भतार काटा, वही है, वो मटका के वार से बोले, जा, तू अघाई जाबू मटका के साथे रह के। चार दिन के घरे बाहरे ठंडी में निकल ऐसे की तहर। मैं मार न डाइस मटकी त कही है ठंडी घरे में, टाल कराए कराए। ए बड़की जिज्जी, चला खा का सोचत या खड़े के, चला तू, चला हम जात ही, हमारे कलुआ खाना मांगता, जैते खाना दियो का। हाँ, चला बहिनी, चलता ही खाए, चला। हाँ, तो भैया बहिनी, अरे, ये समाप्त करे चलता ही। देवरान जेठान का महाभारत कहियो न खत्म होई, सबके घरे लाग रहा था झगड़ा लड़ाई। अगर हमार वीडियो ना आप सबका अच्छा लाग गया है, जरूर लाइक, कमेंट, सब्सक्राइब कर दिया। जय भैया बहिनी हरो। जौन वीडियो ना डाली आप सबके लगे जल्दी पहुँचे, नहीं पहुँचते पहुँचत पहुँचे।